तो मान ला बेहन ओहन डालिन दे यहाँ। अरे बेटवा, सानी पानी देखत हा, एक बूंद नाई बरसत बा, भगवान पता नाई कहाँ चला गा है। कहूँ सब गवा कैती नाई। बरसत है। कहूँ गवा ना है, चला गा है दिल्ली में। हे बेटवा, अब की बार 1500 क मदद करा, हमहू धान आपन लगा के। दादा, का बताई यार, पैसवा ही ना है सरवा। जाना? हाँ। पैसा ही ना है, का बतावा जाए, यहाँ सम्मत का है ना, हमरे और पापा यार, अरे कुल मिला के हमरे पापा गरमा गया है। हे बेटवा, जब तोहरे पापा गरमा गया है ना, हाँ। तो हमरे किहाँ भेज देता, हमार पतोहिया चूल्हा पे आगी फूकत फूकत एकदम थक गई बा, वही पे आपन धई के बनाई लेवा करे। अरे नाही भाई, ये जिन कहा। हाँ। ओस ना गरमान है कि हमरे पापा भेज दे तो तोहरे पतोहिया खाना बनाई ले। तब कैसे? अरे थोड़ा उससे गुस्सा उस्सा हो गया है, नोक झोंक वैसे भा है और का। अच्छा, माने झगड़ा भा। हाँ, ओस ना गरमान है, भीतर हो गया है। यार, तू उल्टा बोले लागत है। नहीं, बात ना है ना, बशर्ते कि पैसा ना, ना मान ला चूल्हा बारे वाला सिस्टम है खत्म कर, ये सारे गैस भरवाए दे। काका हो, चलत ही भाई। चला बेटवा। तहार दुल्हनिया का तय कपारे पे गर्दा उड़ावत हा रे। दुआर गंदा है, का कही बाबू? देखा फिर जब तय मनई तब तो दुआर बहारे के शौक लागत है ना, ओकरे पहिले तय गायब रहबे। मनई आवत हिन तबे दुआर बहारा जात है। अच्छा। हाँ, सही कहती है भौजी, सही कहती है। भौजी सही कहा, भैया सही कहत है। नहीं, बात ना है। हाँ। भाई, सही है, दुआर मुहार साफ करे रहा चाहिए। अच्छा, दुआर मुहार साफ करे, जब दुआरे आए के मनई बैठ जाए, तो दुआर बहारा शुरू कर दे तू। ठीक है दादा, सब समझा करा, सब मान ला गंदगी रहा है, तब सही बा, बतावा। का गंदगी वाला है? अरे भाई, उठ के चला जाए ही मनई, तो बहारू आपन। अरे ठीक है कन्ने का भाई। कर लौला है पली यहाँ। हे बोधी बेटवा, ए दुल्हनिया आ, तै बोधिया के उठाए दे, चला आवा बहरवा रे। दादा हो, हम चलब। भाई। चला बेटवा, चला। चलते हैं, हाँ? चला। ठीक। बोधिया का सुनते ना रे, बहरवा चला आओ ससुर। ए दुल्हनिया आ, उठा दे ओकर राज का। धिया रे, ई ससुर सुनता ना, हम इनके जाए के पारे। आराम का मार जी। भैया। अरे छिनरिया, हमार मेहररुआ परेशान करे रहा, सोवइ नाइ दे दिन रात। हियाँ आव रे, बैठ तई। आओ बैठ। आओ, बोलो जी। आओ। हाँ। हाँ। का भा रे? काहे कांपत यह तई? का रे? ए सिलवा, सिलवा। अरे, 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 अरे माई रे, अरे, अरे माई रे। के है भैया? अरे, पप्पा जी रे। बाबू। अरे, हम तोर बाबू आए सासू। बाबू, तू रहा का? अरे, दुल्हनिया। हम सोची हमार मेहररुआ हटई। अरे मोरे मावा। हाँ। चुप रह सारे। का बा बाबू? अरे ई सीला सीला कह के बहुत हमका मारे हो, कौन पियाली छर्रा तब बैठ गए थे। हाँ। शीला, कहाँ हो तू? अरे का भया ही तो? अरे हम सोची तू हो, अपने बाबू के लेके पटक गए हम। अरे राम रे। अन्हरा का तोका देखाए? हम सोचे तू ही ना हुआ, हम कहे आवा सोई। हे भगवान, अरे राम हो। का बाबू लगत नहीं? अरे मारे करिया सार मसाक देस धाई के, अरे हम राम। चपक के दबाई ले, हम सोची मार मेहररुआ हटे। अरे बाप रे बाप, शीला, शीला कह के सरवा हमका पगला गया। अरे बोलता हूँ तो ना, यहाँ तू बोले चाही तो अब का? भैया, भैया कहता है, भैया कहता है, धाई के चपक गए, तब हमें का करी दुल्हन? हमका काहे घेर रहा था बाबू? बतावा ताही, हम जाता ही, अपन संभारा इनका। हाँ। पैरो बैठ जावा करा कुछ देर, या जीवान हो जावा करे। देखा शीला, तू ही ना हो हमारे खियौर के उबा ना है, मार जान ला। चला बहरे। अगर तू हमारे साथ न रहबू, तो हम इनारा उनारा में कूद के मर जाब। हमका वैसा ना दिखा, आना रही हम। हमरे साथे रहवा करा, बता गया। हाँ, अबे छोड़ दे, अबे चल ले, अबे छोड़ दे। हुआँ कहाँ जात यार? भगवान। अरे मोरी माई रे। अरे राम रे। हम गिरत गिरत वैसे मर गया। ऐसे काहे बोलत ह? तू हमका छोड़ ओड़ के जिन जावा कर भैया। हाँ। हम कहाँ जाते तोका छोड़ के? अरे हम का करी, हम गलती कइ देहे, हम सोवत रहे तो बाबू हमरे आएन, कुछ बोलतउ नाहीं हैं। हम सोची हमार मेहररुआ आटे, हम कहे आओ खटिया सोइ ले, हमहू पकड़ के चपक के सोइ गए। हमका का मालूम, हमरे बाबू आएन, जब देखत ही बाद में चिल्लात हैं, छोड़ देहे हम। हम सोइ गए, फिर उठे, अबहीं आवत है दूध आए, तुहिन गिराए देहू हमका। अपने आप ही गिरा, हम नहीं गिराए। ए शीला, तू हमका छोड़ ओड़ के जिन जावा करा भैया कहूँ। वैसे हमका ना देखात ओखात, समझू ना, आन्हर मनई हम। हम कहाँ तोका छोड़ के जाते ही? अरे छोड़ के तो गए रहू, तबे अपने बाबा के हम लग चपक गए, समझू ना। ए शीला। हाँ। हमरे जैसे आन्हर मनसेधू पाई गऊ, तोहार जिंदगी कैसे कटे भैया? का बताई हम, हमका इतना दिन देखाबो कैसे ना। रहते ही साथे तोहरे? हाँ, उ तो सही है। और कौनो मेहरारू होत त लात मार के भाग जात गुजरी, का बताई। तू टेंशन जिन ला, ठीक है? तोहार हम इलाज कराउब, चाहे हमका अपन किडनी बेचे के पड़े। अरे मोर करेजा, तू किडनी की बात करती हो? तू अपन किडनी काहे बेचबू? तू तो हमार मेहरारू हो। बपवा हमार सरवा कहाँ जाए बुढ़ा का शरीर लइके? टांग उठा के ऊपर वैसे चला जाए, किडनी गुर्दा सब बेच डाला बपवा के अपने। तू दिक्कत जिन ला, अपन किडनी जिन बेचा। तोरे जैसे मेहरारू सबके दे भैया, हम का बताई। एक काम कर, तू ही बैठा रहा, हम आवत ही पिछवारे से, ठीक है? जल्दी आओ तू। हाँ। हाँ, जल्दी जा, जल्दी आवा। यार, लखत लखत सार भोर होइ गया, पता नहीं कब आए यार। का हो हमार करेजा? हाँ, बोला। तोहका कब्बे से हम यार लाइन देहे, तू अबहीं का आवत है? अरे यार, का बताई, जौन एक ही हमरे घर में आन्हर है, ओका संभारे में इतना देर होइ गया, पूछा ना। का भवा? ढेर दिक्कत करत बा का? और का? तोहका कब्बे से हम बोलाए, लेकिन तोरे समझ में नहीं आवत। अरे यार, का बताई, एकदम परेशान करके रख दे है। त परेशान कर धर दे यार, तू दे आन्हर होने के चक्कर में पड़ी है। तो का करी? हैं? घरे वाला जौन कही होत करबे। ठीक है, त जाए दे। अब भाई, ओस त भौजाई लागे, ओस त हम आलाई। कि नहीं? हाँ। तब फिर? कुछ पैसा वैसा रखे हा? पैसा वैसा बात है, लेकिन का बताई? होई तो पैसा दे दा, ओके इलाजवा कराई दी हम। उनकर इलाजवा करबू का? हाँ, और हमार तो बात चलती नहीं है। बतिया चलते ही बा, बात ठीक बा यार, ना समझे तू हर एक बात। अबहीं वाली बात अलग ही है, बाद वाली बात अलग ही है। अरे हाँ, ठीक है, लेकिन कुछ पैसा होई दे दा हमका, हम इलाजवा के कराई दी। कितना चाही? 4 लाख दे दा। 4 लाख में ऑपरेशन हो जाता है? दे दा 4-5 लाख, ओके ऑपरेशन करा दी, अखियाँ ठीक हो जाए तो सारा झंझट खत्म। चला फिर। चला। चला वहीं कुछ दे देबे, फिर मान ला कुछ अकाउंट में डाल देबे। ठीक है। चला फिर आवा। ऐसे आवा रहा। आवा। आवा। आवा जल्दी। अरे हथवा दुन्नो लई आवा। बाबू। हाँ। एक हफ्ता हो गया, देखा, आँखें खोल के सही हो गई। अखियाँ खोल के देखी। ए बाबू। अरे, अपन नहीं, इनका। हाँ। ई छिनरिया अखियाँ चिमिना तो पता ना है कैसे। रुक जा बेटवा, खोला तानी। अरे, तू खोलबा, मरबा, पेल के भिलंट कइ देबा, डॉक्टर खोले, तू खोलबा। हाँ? छोड़। हे भगवान, होए बेटा, अब रोशनी चली आवे। जइया कम से कम हमरे पतोह के तो देखाई। हे भगवान, हमरे बेटवा को रोशनी चली आवे। होई गयो बाबू अब। ए बाबू। बाबू। हाँ बेटवा। खोली? अबे ना, धीरे धीरे खोला बेटवा, धीरे खोला बेटवा, हाँ, हाँ, धीरे धीरे खोला, हाँ, लहे लहे खोला, हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ बेटवा, सबसे पहले केका देखबे? हमार मेहररुआ कहाँ गई? बा, तोहार मेहररुआ दहिने कइतिया खड़ी बा। हाँ, खोला। हम अपने मेहररुआ हाँ, देखा। खोला। अरे, दहिने कइत बेटवा, कइत ना, खोला पहले। हाँ, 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 खोला, हाँ, धीरे धीरे, लहे लहे खोला, हाँ, हाँ, हाँ। अरे जिया लक्ष्मी, हमार अखिया एकदम सही हुई, जान ल का बताई। बाबू। हाँ। खाना ना खाया है नहीं तू? अरे चाचू, तोहरे चक्कर में खाना खवात बा। हाँ। भला तोहका देखाई त लागी है, इतना बहुत खुशी की बात ही है। ए शीला। शीला। का? कहा थे इतना पैसवा कहाँ से आई है? एक ही भला आदमी मिला, वही से पैसा मांगे, वही इलाज करवाए तोहर। अरे, केउ ससुर ऐसे इतना पैसा दइ देत हो का? तोहार सोच गलत यह है एकदम। अरे, हम सोच ना गलत है, तोका बतावत है, हम सोच ना गलत बतावत अच्छा, तो अब ज्यादा भचर भचर बोल जिन, अबे ज्यादा आँखी के रोशनी बराबर ना आए, अबे हल्का ही बोल। हाँ, हल्का ही बोल। अबे जानता है, हमें ऑपरेशन भा बना है, आँख साँख गड़बड़ा गया है ना। अरे, और सब जाए भाड़ में, हमार अँखिया सही होइगी, बस पैसवा कहूँ से आए, बाद में जान लेब हम। हाँ, तो उसे मतलब जिन रख, कहाँ से आए पैसा ना आए, कहाँ पेड़ जिन खा, पेड़ जिन खा, आम गिन बस तै। अरे बाबू, आम खा जात है, पेड़ नहीं आमे के। अरे बिटिया, हमका जवन आए उहे तो बोला, अब हमार आवाज जानता, यह लड़खड़ा जात है। भैया हो, चला घर में बेटवा, ले आ इनका चाय साय दे बनाए के दुल्हनिया, हम होक ले आए कप पी। जा। चला। चला बेटवा, उठा, उठा, उठा। देखा बेटवा, ढेर के घूर घूर देखा जिन, आँखी फाड़ फाड़ के देखा जिन, ना जवन टाँका लाग में फाट गया है साहब। हाँ। हाँ, आराम आराम से देखा, जवन चीज देखा, नॉर्मल देखा, ना तो सोचा क्लियर देखा ही लागी। हाँ, क्लियर तो कहाँ जाता है बाबू? हाँ, क्लियर देखा, चक्कर में आँखी के टाँका टूट गया। देख, देख के आराम से चला। ए, पकड़ ले दुल्हनिया, अंदर वाला चल रे। अरे अबे देखा, थोड़ बहुत हम तक कमाई देखा, लेकिन देखा बा हमका। चला। हाँ, हमका चला। ऐसे जिन दिया ना, हमका ना देखा, देखात हमका।